पतोहिया कि अम्मा, आज कौन काम परिगा कि हमरे टोला मा आवा क परिगा तुमका? अरे जिज्जी, का बताई अब तुमसे, कलुइयो का बियाह कहूँ ठिकवाई दियो, चटकीला करवाई दियो, सबका करवाई देतू तुमहिन सुना, और हमरी कलुइयो का ठिकवाई दियो। अरे बहिनी, हम कहाँ ठिकवाई देइत? अब सब कहू देखवही सुनवही मइहाँ सब जनी बोलाए लेती तो चली जाइत। अब तिनी का बात बतकही कर लेइत, और वही मा का हम ठिकवाई देइत? अपन जहाँ जइके नसीब हुआ, जौनी जौनी बिटियन के अपन चली जाती। आजकल बहिनी यहाँ तो है, करवाई दियो, फिर बाद में यहाँ कौनो नुकुस निकरत, तो कहिहैं यही करवाइनी, फलानी करवाइनी, अगुवाई को यहाँ नाम नहीं ना गरियावा जात अगुवाई। का आई बहिनी, चटकीला की बिटिया काल रोवत पीटत चली आई। का होइगा चटकीला की बिटिया, का होइगा? अरे निकी भल से जब से गए महीना 2 महीना से तो रही रही है, अब का बात होई गए? या बात पूछो ना आजकल के लड़िकन के आ बिटिवन के, कौनन के बातें पूछो ना। आखिर ऐसा का होइगा जिज्जी? अरे बहिनी, वही का पहुनवा जौन गोबरहिवा क्यार, अरे सुना है कि दूसरी लड़की के चक्कर वक्कर है कौनो। अब बताओ, चटकिलिया बिचारी अतना दान दहेज दिहिस। अरे बाप रे बाप, यह बात। अरे यही से जिज्जी बहुत डेरा लागत हमरी कलुइया, जहाँ भगवान मिले, निकी तरह से मिले, सुख चैन की रोटी खाए, दुई रोटी चाहे कमाए खाए, मगर भाई यही बीत का कौनो बवाल न रहे। हाँ बहिनी, वह तो कहित आजकल के बिटिहनिन कहिया, बेटहुनन कहिया, का कहे। अब बताओ, 5-7 लाख रुपया लगाई दिहिस चटकिलिया, मरी मिटी, अकेली बिटिया रही। अब बताओ, यही बीत के जौन है दुर्दशा। यही से जिज्जी हमका बड़ा डर लागत है। हमरी कलुइया कहिया कहूँ ठेकवा जाते भगवान, अब बहुत अच्छा होइ जाते, आ कौनो नीका घर मिल जाते, भले गरीब रहे मगर भाई ठीक ठाक रहे, यही बीत के कौनो चक्कर न रहे। हाँ सही बात, तोहूँ कलुइया के अम्मा सही कहत। आजकल की बिटिहनिन का नसीब पता ही नहीं, कौन नसीब अच्छी निकल जाए कोई के, कोई के खराब निकल जाए। हाँ जिज्जी, अब तुमसे का बताई, तुम तो हमरे घर के सब जनतुए हो, अब का ओहिमा छुपावे, का बतावे। अब देखो, गरीब गुरबा मनई अधिया गलाई लइके काटित बिनित, अब वही में अपन खाए के धरित, वही में खर्चा खुराकी बेच के चलाइत है। अब बियाहवा करब बड़ा मुश्किल है जिज्जी हो। अरे टेंशन ना लिया कलैया क अम्मा, होई जाई जहाँ नसीब में होई उनहू केरी, सब भगवान पूरा कर द्याथ जब ठनी जात बियाह हो तब। सब वह ऊपर वाले के हाथे में है। अरे आज कलैया क अम्मा हमरे मोहल्ला में कहाँ भेटाई गए भाई? अरे छोटका मंझिला बहिनी, हमहू चली आयन, थोड़ा काम रहा जिज्जी से, बोले बतलाए के रहा, बहुत दिन से मुलाकात नहीं भय रहा तो चली आयन। कहूँ जातू का दुई जनी? अरे जिज्जी, हम तुमका बोलाए कहाँ अकेले चली जाबे, तुम्हरे तो जोड़ी है ना। हाँ? बात बिल्कुल सही कही न छोटका बहिनी। का आई एक हमरी देवरानी जेठानी है, पटता ही नहीं हमसे पंचन से। सब अलग अलग हैं, चार ठई चारी जनी अलग अलग हैं। एक हमरी जेठानिन से बहुत पटत है, बहुत अच्छी है काहे से ना। अरे जिज्जी कहूँ नहीं आन है, हम कहन खाई पी ली ना, चलो देखी जिज्जी का करती हैं। आ खेते वेते चले के हुए, बरसीन वरसीन काटे के हुए, काटी लई चले। हाँ, जाए तो मुदा कलैया क अम्मा आ गए तो वह बैठी गए तो वह बतलाए लागे ना, बहुत दिन बाद ही मुलाकात ही भई। रसगुल्ला धरिया, जिज्जी पूछती नहीं के लिया खा लिया दुई दुई ठई। हाँ? अरे जहाँ सब कऊ चला जाई, जहाँ चुप्पे फिर वही रसगुल्ला धरी आई हैं। बाद में यहाँ फिर कौआ आ जाई तो फिर उठा के दे दे, हाँ का हमरी तुम्हरी खाती। आओ रसगुल्ला रसगुल्ला खा लिया कलैया क अम्मा, पानी वानी पी लिया, तने दिन बाद ही आयो है तो। हाँ? देखे भैया बहिनी हो रे, अपने खाए के चक्कर में है, कैसे कलुइया क अम्मा का पूछ रही कि जौने बड़कई जिज्जी हमहू का कहे कि खाए लियो, मगर हमहू अही न बड़कई जिज्जी, चली जाई कलुइया क अम्मा तो उठाए के रख लिया बे, नहीं तो इनका ससुरिन का का दिए। अच्छा चलो जल्दी अपन काम धंधा निपाटी लिया, चलो जल्दी फिर चला जाई बरसीनी कहिया बे कौन ब्यार भय। अरे हाँ जिज्जी, काम धंधा निपाटियान, वही के टेंशन ना लियो, सब निपाटी के बासन बड़वा मांजी के धरी उठाए के तवायन है। ई ससुरी धई लगिनी है, धई लगिनी, ऐसे न जइहैं बिना रसगुल्ला खाए, जब तक हम पूछबै ना, टरिहैं नहीं ऐसे। अच्छा, अच्छा, छोटका, तो कौनो बात नहीं, धंधा वंधा करिए तो आओ बैठो है, फिर जौन है कि आओ, लियो तुमहू रसगुल्ला खा लियो, अपन पियाव कर लियो, है दीदी ठई अपन सब जने खाई लियो। यह तो हम मनाते रहे ना तनी देर से कि बोलो तो खाई। हाँ? अरे झीनू जी, ऐसे नहीं यार, ये नीचे की प्लेट बनाओ ना, नीचे की प्लेट। हाँ, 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 अब देखो बराबर लग रही है। अरे, यह तो झिनकुआ क बहुरिया डॉली की आवाज है, हमका लागत कहूँ जा रही का सजी धजी के साड़ी वाड़ी। ये झिनकुआ साड़ी कब से पहिनावे लागा, देखा क परी। जिज्जी, हाँ जिज्जी, यह तो डोली की आवाज है। झिनकुआ कब से साड़ी पहिनावे लाग? कहती नीचे का प्लेट बनाओ, नीचे का बराबर ही। अरे हाँ छोटकी, झिनकुआ के दुलहिनिन के आवाज है। अरे चुप्पे रहा, कलैया क अम्मा बैठी, नहीं हंसबा करी। हमका लागा झिनकुआ जौन है पहिनावे में जुटा, देखा क परी। चलो देखी चले। अच्छा चलो, मुलाकात होइ गए बड़कई जिज्जी। आओ चली हम अपन जौन है तुम देवरानी जेठानी अपन बतलाओ वालो, चली हम। अच्छा चलो ठीक है बहिनी, चलो फिर मुलाकात होई, रसगुल्ला नहीं खायो। पूछिन एको बार नहीं भौजी, अब पूछत बतौती रसगुल्ला नहीं खायो। चलो फिर चली थे जिज्जी। हाँ चलो फिर तुम्हारे टोला में कबो उबे कौनो दिन तो फिर मुलाकात होई ढंग से। अरे झिनू जी, ऐसे नहीं यार, यहाँ पे पिन लगाओ, यहाँ पे पिन। लागत है जीजी झिनकुआ आए, चला देखी चला, साड़ी पहिनावन जुटा, मजा लीन जाए। देखियो मझिला, हमरी डोली बहुरिया झिनकू के कतनी सुंदर जोड़ी लागत है, नजर न लागे कहू का। हाँ जीजी, वह तो है नहीं, पूरे मोहल्ला में है हमरी बहुरिया के जैसी पढ़ी लिखी कहू के बहुरिया तो नहीं ना। वैसे झीनू जी, आप आज लेकर कहाँ जा रहे हो? लगता है बड़े रोमांटिक मूड में हो। अरे यार, जब मैं यहीं बता दूंगा तो सरप्राइज नहीं खराब हो जाएगा मेरा? सरप्राइज दे रहा हूँ तुम्हें, अभी नहीं मैं बता सकता। ऐसा है, क्या बात है, आज इतने दिनों बाद सरप्राइज, बड़े खुश नजर आ रहे हैं झीनू जी। अरे नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है, खुश तो मैं हूँ, बट बस सरप्राइज के बाद ही सब कुछ पता चलेगा। सरप्राइज का होत है? अरे चुप रहा जीजी, कौनो गिपट उपट होई कुछ। हाँ? अरे शांति धरो भाई जीजी, जौन होई खुदे लइहें घर का, जौन गिपट मिली डोली बहुरिया का, फिर देखइहें तो हमहू सबका। हाँ, वह तो है। अच्छा चलो चला जा छोटकी मंझली, यही तना हमका पंचन कइहाँ चुपके चुपके अपने बेटवा पतोह के बात ना सुने के चाही। सिकराट बात होत है, सिकराट इनके अच्छा नहीं लागत है ना। अरे त का भवा, बेटवा पतोह तो आही, सुन लियाबे त सुन लियाबे, थोड़ा हमहू पंचे मजा ले लियाबे, अपन पंचन के दिन याद आ जइहैं। हाँ, नहीं त नाही, वह छोटकी मंझली जौन गलत बात है, वह गलत बात है। अब हिंदू न कौनो हंसी मजाक करें, कुछ कहें तो फिर वह तो ना नीक लागी। वैसे झीनू जी, मैं आपसे एक बात बोलना चाहती हूँ। हाँ, बोलो ना डोली। अच्छा डोली, देखो मैंने प्लेट सही बनाई है ना तुम्हारी साड़ी की? देखो मैं कभी किया तो नहीं हूँ, बट तुम्हारे लिए कर रहा हूँ। हाँ, वो तो है। अरे तो बीबियों के लिए तो करते ही यार ना। लव you झीनू जी, बहुत प्यारे हो। लव you to डोली। अरे चलो मझिला, ये ठैया से चला जाए, नहीं नीक लागा। यहाँ लव you, love you to be, to be होई रहा। हाँ?